हाँ, हेलो। काउ ठीक बाई, नदी गाड़ू जब से गए है, कउ पैसा भेजत है? काउ कायदे से बोलब, वैसे ही बोलब तोहसे। कमाई में तोहरे आग लाग बा, जुहातइ नाहीं ने। यही सब नंदे उंदे के हिये बियाह परा बाटइ है, भेजबा न, नेवता हकारी करे के बाटइ त कैसे होए? चट्ठे लड़किया हन, खात हन, स्कूले जात हन, कहाँ से होए? हाँ, तब तो पैसा ना भेजबा त का बना बा? दाल भात बना बा, और का बना? सब्जी का बा? कहाँ सब्जी बना बा रे? देखत ह, तोहार लड़के ना वैसे हैं, सब्जी फब्जी नाहीं बना बा। देख ले कैसे बाजत हन, है? ला अपने बापे से कहि दे सब्जी खाबई। मनी ऑर्डर भेजते नाहीं हन, कहाँ से देब सब्जी? माई, का बना बा? बना बा हमरे आलू गोभी सब्जी छिम्मी के बेटवा। का करबा, खाबा का? काहे के देई? तोहर मतारी तो रोज झगड़ा करत है, कहत हमरे हे देखा, जब ना देइ के रहे ना, तो लड़कन के ललचावा जिन करे। तोर लड़के आवत है ना, हाँ। तो जो ही अपने मतारी के नदी गाड़ू, तू ऐसे ही हवे कि तोहे कहे है ना कि जिन जावा करा मांगई ओसी, अपने जवन नमक रोटी रहे त हम खियाउब ना। चला जइही माई से मांगई। रोज पहुंचे। हमरे जवन नून रोटी जुहाए तवन नदी गाड़ा ऐसे बटबे कि अब भाग जा नहीं से यहाँ बताउब तोहई। हाँ, पहुँचा रही। तो दई तो नाई दे तू। पहुँचा रहे चाहे नाई, हमरे लड़कियन कुछ कहा जिन करे। हाँ, तब तक कहबू, "हला आवा, कोयर नाई दे, हे कह दे, होयू कह दे।" हाँ, का करे आवत है? खटावे बिदा नाई। लड़किया रची कह देस त, और देवरानी जेठानी के लड़कियन हन, उठाए उठाए कुल देत रहबू। भले देत है। हमार बिदा तोहर ऐसे जरा रहे। हमार जेकर मन कहे ओकर देबे, हाँ, तो हमरे लड़कियन के ना अढ़ौबो जिन करा करा। अढ़ाई थे तब देई थे, नहीं तो हाँ, देई थे। अब कुछ नहीं कर रहन तब वो दे दे। आवत हन मांगे तुरंते भाजी का बनब तो ओइसे हमार मनसेधुए फूकई लाए बा। रोज दाल भात नहीं तोहार से एक सुनित का। लड़कियन खइही भाजी और मांगही रोज दाल भात दे बनाई धई देथिन। अब का की? हमरे जवन जुहाए तवनई बनउब रे। ऐसन लड़कियन बतावत हन, ऐसन पनगोगो दाल बनवत हिन कि केहू खाए ले न रहे। गोरुओ न खाए, मनई का। पनगोगो बनई चाहे झूरई बनई, तोहसे का मतलब? हमरे जवन आटे जुहाए हम बनई खियाउब लड़कियन के अपने। दाल भात बनई देई बहनी, दुई कवर बिना मनऊ के खाए मनई। हमरे काम रहन त खात रहन, कैसे मोटान रहन। और जौनी दिन से तय बनाई देत, वही दिन से उन्होंने एकदम दुबरान जाता है। तो हमरा ही बनवा काम में आए ना, तो दई त नाई दे तू रच के, कि दुई कवर दई देई, रच के भर छिरिक त नाई दे तू, तब बोलबो जिन करा करा। लड़के जिन आवे देवा कर, बरज लेवा कर। अब हाँ चलते ओनहु के हिकित है ना नदी गाड़ू के। सब्जी खवासा बहन, अब हाँ ओनहु काटित है हम। बल्कि अकेल हो गया अलगे ना, तो तीन बार, तोहार कहिए भरसाई भरत है, बुढ़ाई दाल इतना बड़ा पेट भा बतार। और तोरे कहे में जय दिन रहे, एको दिन पेटे ना भरा हमार। तोहार कभौन भरे हमरे में। हाँ। ऐसे बनाई दे, बनाई देबू तो का पेट भरे? आधा ले जाबू चोरा के धई देबू घरे में, आधा दिखाई देबू इतना ही बनाए है, ला खात जा। जा, नह न रहे तोहरे खजुआवे के। ऐसे नीचे चोरा के धई देही भाजी। तो जला अब अलगे हऊ, अब जुड़ात हऊ ना, तो जुड़ा ना। हाँ, तो हमरे बगले आए के हमेशा बैठ के लड़ा जिन करा आलू हमसे। कौरे रहन वा दिन आधा गैस से तरे चोरा के धई देही। लोटा बर्तन हमार लई के चली जइहीं, बै परही। तो हमार बाल्टिया ना लिया रहे ना, हाई बिना बोरिया में। लिया रहे। वा दिन लिया रात भर यहीं छोड़ दे, चाहे चोरा उठा ले जाए। तो हमरे लड़कन के तो परचाए हऊ। परचाए ना रहबे, काम करे बिना, रच के सब्जी मांग ले तो तोहार जर गवा। हाँ। हाँ, रचिक दई नाई दे के लड़किया हवई, तोहरऊ तो नाता है। तो काहे के दे दे? काहे एक्कई पिरान रहा का, उ नाई पिरान रहा? हमार भतरा तो है नाई पिरान रहा। नहीं। लगता ही बा। रोज दे ही क्या? एक दिन दे दे तो रोज परच गया, रोज आ चलाई। हला पानी पी ला और बाजा ला। तई पी ले, हाँ। तई पी ले, ला पी के बाजा, नटइये झुराई गए होए तोहार। बाल्टी पानी भरब तई पी ले। केहू कहे सास हऊ तू, कसाईयस। जब देखा तब लड़ते रहत हिन। जे हमार करे ओकरी रे रहबई, करत हमार ओकर हम सुनी थे, हाँ। ओकर देखी थे। तो जा सुना, कहिए तू हमार रहू, जब से आई है हमें देख के जरबत करत हूँ, हाँ, हमरे लड़कियनऊ के हमहू के। न रहब। भतरई हमार फूकई लाए बाटई, लियाए गा होत बम्बई, त आज हमहू ओकरे संगे राज करीत ना। चली त जाबई करब। तब त जिंदगी भर कमाई भतारे के हमरे दबाई दबाई धरू। जे अब तई लेहे ना। हाँ, तई लेहे। हम ना लेबे। जब कमाई ओकर चली गई त अलगाई देहू। और जिंदगी भर जब नोट पावत रहू, बड़ा नगद लागत रहा भतार हमार। अपने बस में त करे है, भतरा का सुनत है, तोर बात सुनत है, मेहर बसत वो होई गे बाबा। त हम मेहर रही, हम खटत ही, कई देत ही, केकर सुनही? हमार सुनत है का? हाँ, तोहार सुनही? बस में कई ले है ना, जुड़ाई गे है ना, तो हाँ। लइके त बटबे किही, तोहसी माँगइ आइत है का? तब तो छुछुआत है। हम छुछुआइत नाई, हमरे नमक रोटी जवन बा। दे है, खिया हुए दाल भात पानी इस भर देबे। चाहे जवन खियाई, तोहसी क्या मतलब? 10 ठो आई चाहे 12 ठो आई हम। रोज यही माँगे हमरे हियाँ माई, तोरे ओरी का बना बा? जब तक न पतारी तब तक उन्हन के पेट ही न भरे। के कहत तोहे पतारा, माँगइ आइत है का? माँगइ नहीं आए, उते लखत ना रहते टुकुर टुकुर। हाँ, भले लखत रहत हन। देबे तब ले लखते रह। त तू ऐसे हऊ, जहाँ हमार लड़कियन रही हुईं आके फैलाए के खाबू, देखावे के मारा जौने लड़कियन ललचई हमार। कुकुरी के मुँहे के लागे। जब तक न देबू तब तक हटबे न करी। कुल त धइ लुहू गहना गुरिया से लइके कुल। का दे रहा तोर बाप? हाँ, जवन तोहार बाबू दे रहन। धरे रहे, आपन दिया धरे रहे ना। हाँ, का करे देखावे बिना चढ़ाए रहू? हाँ, देखावे बिन चढ़ाए रहे, तो चाल सौर ना नीक रहत लइ ले। तो बुढ़ाई दाई ना किरौनई परे। डाल ले, तजी ना आए नहीं। हाँ, देख लू। तब हमें लागत हमरे अलावा के तोहे पुछबो न करे। जवन बाह, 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 बाह करत हूँ ना। दू ठे हन, तबे बनवत खात हऊ, कौनो पूछत हन? हाँ, दू ठन जा। जब बुढ़ाई दाई रोबू ना, त और नून मरचा नाक सोलगाई देबई। तोरे ना आँखी काजर दे हैं, हमरे और दू ठन आए बान। तोसी के बाजे, जे 2 किलो घी खाए, तोसी बाजे। जाता ही लड़कियन खाना दे। मोटाई कोलू भई हैं न भाई, घिउ खइहीं त और मोटइहीं। इतनी झगड़ाऊ हैं, बाप रे बाप।